अम्मा, बनाए बहन बेटउआ। बनाए। चाची, आज एक वीडियो बनाए हैं इनके साथ, है ना? हाँ भैया। और देखो, या दे 1000 रुपया ले लियो खर्चा। हमरे साथे जो ये परमानेंट वीडियो बनाई है, तो इन्हें हम और रुपया देबे। हाँ भैया, बनावे कौनो दिक्कत ना है। हे अम्मा। का है बहनी? खदियरू फोनवा करे रही, चली जाई वीडियो बनावे। हाँ बहनी, बनावे जाती हूँ ना, हमें बहुत नीक बनाए हैं खदेरू भैया। लावल लई जात हैं और खर्चो पानी दई दियत हैं और सागो सब्जी दई जात हैं बहनी। हाँ अम्मा, करत तो हैं। बहुत नीक मनई है। और पहले जेकरे साथे कमवा करत रहे हो, वह कल बहुत हरामी मनई रहे, निकार दिहन रहा टीमिया से। आई चलो ठीक है, नीक मनई मिल गई ना, नीक साथे बनाई थे वीडियो। जे नीक मनई रहा है, जेकरा साथे बनाओ, जे खराब मनई रहा है, जेकरा साथे ना बनाओ। ठीक है अम्मा। तब जाई? हाँ, जाओ बनाओ। ठीक। मने अतना नीक मनई है खदेरू भैया। चप्पलवा हमार। चप्पलवा यह रखा, पहन ले। जाओ, बढ़िया बढ़िया वीडियो बनायो। तैयार ही हो? तैयार हन। चलो तब। कहाँ चलबो आज बनावे? आज हम तो कहित है चलो कोनो नवा लोकेशन पे यहाँ। चलो। कहाँ? वह जौन ऐसे पुलहन आए है रस्तवा में, यहाँ जावा जात है तब परत है। हाँ। वही चलो बनावा जाए। चलो, चलो। डांस वांस वाला बनाई लियो। ओकरे बाद में यहाँ कॉमेडी बनाई लिया जाए। ठीक है, ठीक। अपने अम्मा से पूछे ही हो? पूछे ही, हमार अम्मा कहीं कि जाओ बनाओ। हाँ। हाँ। वह हरामी रहे सारे, जब छोड़ दिहिनी, हाँ। तब का उनके पीछे लाग रहा है झूठ है? अरे जाए दियो, कौनो दिक्कत ना है। तब और का? तो हमरे साथे बनाओ, हम तोहरे साथे बनाई और दोनों जने आगे बढ़ा जाई। ठीक है। उतरो। यहीं बनइबो? घाम बहुत तेज लागत है ना, हम तो कह रहे चलो पेड़वा के लगे बनावा जाए, हुआँ लोकेशन बहुत बढ़िया आई। हरियाली आई ना? हाँ। बैठो, बैठ लियो। और छह सात वीडियो आज बनावे का है। अरे, जितना कहो जितना बनाई दी। यहीं रखी हो? हाँ, हाँ, यहीं रखो। बा, यहीं ना ठिकाई। तब कहाँ? थोड़े और आगे चलो। चलो, और का? हाँ। तेल तोहार लागत, हमें दिक्कत ना है। अरे, तो हम कहाँ कही थे तेल डलाओ भाई? हाँ, खाली तो हमरे साथे रहो, हम सक्सेस हुआ तो तुहू का सक्सेस करवाई। हाँ, हाँ, तोहरे ही साथे रहा। हाँ। हाँ। लेकिन एक बात है। का? कब्बो धोखा ना दिहो हमें। तू हमें धोखा ना दिहो। बस, बस, यहीं बनावा जाए। हाँ, ठीक है। उतरो, यही पेड़ के लगे बनाओ। लाओ, कैमरा वैमरा निकालो। मोबाइल लाइन आए हो, 50,000 का मोबाइल लियो मने। अरे, हम कहा कि मोबाइल से तो बनी। पहले कौन मेर बनी? पहले गाना वाना बनाइबो? चलो, गाना पर की बनाई लिया जाए। चलो, कौन गाना लगाई? लाओ, हम बताई। लियो। यह देखो, ये वाला। ठीक है, चलो, लिपसिंग करे का है? हाँ, ठीक है। रेडी? रेडी। One, to, three. बन गए। 30 सेकंड करा ना? हाँ। ठीक है। देख ली? अब वो बोल लियो, ब्लॉग व्लॉग बनाई दियो। ब्लॉग? हाँ। ठीक। चलो, तुम बोलो। हाँ, ठीक। पहले तू बोलो, हाँ। तो हेलो भैया, का हाल चाल है? उम्मीद है कि आप लोग स्वस्थ होबो, मस्त होबो, अपने अपने जिंदगी में व्यस्त होबो। तो भैया, आज हम लोग आए हैं वीडियो शूट करे। अब नवा लोकेशन पर आवा गया है, देख लो पीछे भैया, कितना हरियाली है। तो का पेड़ हुआ, आप लोग कमेंट में बताए हो, हाँ? हाँ। और जे भैया नवा है, फॉलो नाहीं की हो तो फॉलो कर लियो। और सपोर्ट करो। हमरे यहाँ हीरोइनिया देखो कुछ बोलत ही। हम कुछ नहीं बोली थे, हम बोली थे कि सपोर्ट करो और लाइक कमेंट करो, और हम लोग का वीडियो कैसा लागत है आप लोग कमेंट में बताए हो, ठीक है? चलो भैया, टाटा बाय बाय, फिर मिला जाए अगले वीडियो में। बस। बस। तो बनावा जाए। बताओ कौनो। हम तो कहते ट्रेंडिंग टॉपिक उठाओ। हाँ। कौन वाला? जौन दावा आवा जात है शायद ना, लाही वाही। हाँ, हाँ। ओका बनावा जाए। चलो ठीक है, बनावा जी, कोनो दिक्कत नहीं, खेते में जाए बनावा जाए। आज पाँच छह ठो तो बनाई लिएगा ना। ला फोटो एक ठो खींचा जाए। बड़ा अंदर वीडियो बनावत हो भाई। ए बाबूलाल भैया आई गए। वाह, देखो, लोकेशनवा बताए ना भाई, तब यहीं तो बताए ना, तो का यार, कहूँ चला गए रहा? अरे यार, वहाँ हुआँ के बतावत रहा बाबू। नमस्कार, और बढ़िया है? बढ़िया है, बढ़िया है। अरे हम कब्बे ना हेरित है। देखो। फोटो खींच लियो बाबूलाल भैया के। हाँ, हाँ। एक ठो ब्लॉग बनाई ली ना। शायरी मार दी। रुक जा, ब्लॉग बनाई पहले। तो हेलो भैया, नमस्ते, प्रणाम, का हाल चाल है? उम्मीद है कि आप लोग स्वस्थ होबो और मस्त होबो, अपने अपने जिंदगी में व्यस्त होबो। तो भैया, यहाँ पे इनके नाव है बाबूलाल। ये बहुत दूर से हमरे सबसे मिले आए हैं, है ना? हाँ। और ये वीडियो देखत हैं, पसंद आवत है, लाइक करत है, कमेंट करत है, और का करत हो भाई? Follow, follow. हाँ भैया, फॉलो करत है। इनहू का चैनल है, यूट्यूब पर है, फेसबुक पर है और इंस्टाग्राम पर है। हाँ, हाँ बाबू, दबाए के शेयर करो, दबाए के। तो कुछ भैया शायरी वायरी बहुत ज्यादा जानत है ना, तो बस सुनाइए, सुनाओ। खुशबू जी के लिए शायरी है भैया ना। हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ। बहुत जबरदस्त शायरी है। सुनाओ। कि एक बेवफा के जख्मों पे मरहम लगाने हम गए, एक बेवफा के जख्मों पे मरहम लगाने हम गए, मरहम की कसम मरहम ना मिला और मरहम की जगह मर हम गए। वाह, वाह, गजब, गजब। ताली, ताली, ताली इनके लिए। इधर आओ। भैया, हमारी भी डाउन टाइम कुछ बोल दियो यार। लाओ, बोल दे भाई यार, इतना दूर से आ, हम बोली नाहीं सकित है। बोल दो बाबू, सपोर्ट करो बाबू, तोहरन सबका सहारा है यार। कौनो बात ना है। तो हे भैया, का हाल चाल है? उम्मीद है कि आप लोग स्वस्थ होबो, मस्त होबो, अपने अपने जिंदगी में व्यस्त होबो। तो ये दे बड़के भैया बहुत दूर से हमरे सबसे मिले आए हैं। हाँ बाबू, ई चैनलवा हमार हुआ है, हमार। देखो आज हमरे साथे के खड़ा है बाबू। अरे खदेरू खड़ा है, खदेरू तू वायरल हो, वायरल हो भाई। कुछ बोल दे खुशबू तू। अरे वायरल कइ दो भैया, इन्हें इतना वायरल कइ दो कि का बताई, आसमान पे पहुँचाई दो तू। इतना वायरल कइ दियो कि काल के दाईं हमसे आगे होइ जाए तो हमसे मिलहियो ना आवे। हाँ। हाँ। ना यार, मिले आई भाई, मिले आई। मिले है, घमंड ना है मतलब। घमंड ना है। तो भैया ऐसा आदमी के यहाँ पब्लिक लोग ज्यादा सपोर्ट करत है, तो आप अरे भैया देखो इनके एक ठो गोड़ो या बड़ा देख लो। कमजोर है भैया, गोड़ वोड़ ना है इनके, बहुत या देख लो भैया, विकलांग है यार, मतलब गोड़ ना है ना, तो आप लोग इन्हें ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो। भैया लोग, ये चाहे जहाँ मिले चला जात हैं, ऐसे मतलब चाहे जहाँ बहुत दूर दूर तक मिले चला जात हैं, तो भैया हाथ जोड़ के आप लोग से रिक्वेस्ट है कि इन्हें सपोर्ट करो। तो इन्हें भैया दबाए के लाइक, शेयर, कमेंट और फॉलो कुल कइ दो यार, फॉलो वाला बटनिया टूट जाए, इतना पूरा फॉलो करो इन्हें। कचकचा के दबा दो भैया। होइ जाए, होइ जाए, कौनो दिक्कत नहीं है। तो भैया बस इतना है। और फिर भैया के ब्लॉग देखा करो यार, तोहरे लोग यार, कुछ इज्जत दांव पर लाग है, जान लियो। अब भैया बहुत जल्दी कॉमेडियो बनाई हो, कॉमेडियो। बस एक ग्रुप बनावे वाले हैं बहुत जल्दी। चलो, चलो भैया, बाय बाय। लियो, सही बोल दिया ना? हाँ भैया, मजा आए, कौनो बोलते ना है हमरे। अरे ना बोली है सारे, देखो हमरे अंदर घमंड नाम के चीज ना आई है। अरे बाबू, तो चलो ठीक है यार, जहाँ तू जाबो ना, हमें बुला लिया करो, हम आई। अरे बिल्कुल आओ, तो कौनो दिक्कत ना है। हाँ। हाँ। तो चलो ना हो चौराहा पे हमरे चाय वाय पी लियो। अभी वीडियो शूट करा जात रहा। हाँ। हाँ, अब ये शूटिंग जब खत्म होइ जाए, तब यहीं से जावा जी, अब ज्यादा दूर चला आवा गए, पे जावा जी चाय पिए, तो वीडियो ना शूट हो पाई। तब करो, हम वहाँ खड़ा होकर देखे थे। ठीक है, ठीक। ठीक, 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 वहीं खड़ा हो करो। देखो बेचारा कितना दूर से मिले आवा रहा ना। अब ओकर इच्छा है वीडियो बनाए में ना, बनावत है और का। अरे बना दो, कौन दिक्कत है हम लोग का? अब अपने सबका जौन करे रहा सपोर्ट कर दिया गा। हाँ, चलो ठीक है, तब का होई अब? तो अब लाओ वो वाला बनावा जाए। कौन वाला? अरे उहे जौन बतावत रहेन कि उ कल लइहा दामे वाला। कल बनावा जाए। वाह, वैसे लोकेशनवा देखात है, चलो बनाए आवा जाए। चलो, आओ। चलो। आज वल्ली रहा, वीडियो बनावे काहे नहीं गए? वीडियो बनावे का हो जाए, अम्मा खदियारू बोलत हैं। ई काहे बोलत हैं? जौन कलिया आए ना तीन चार मिला, हाँ। उन्हन के साथ हम वीडियो बनाई दिए रहन, वही खत्ती बोलत हैं। वही खत्ती बोलत हैं, उनके गुलाम उलाम होए का कोई? पता नहीं बोलत है तब का। बुलाओ तो हमरे सामने बतुआई हम इनसे। घरा बोलाई ली? हाँ, घरा बुलाओ। ठीक है। हेलो, आओ हमरे घरा चला आओ, अम्मा कुछ बतुआवे ही। हाँ ठीक है, आओ। आवत है। आवे दे, बतुआइत है। कहा थे तू कोई दूसरे दूसरे साथे वीडियो बनावत ही, हम तोहरे साथे वीडियो ना बनाई। तब घर आइके बनाइन, तो उनके साथे तो उतनी दूर जाए के परत है, और घर जा आवत है, वीडियो बनावत है, पैसो दे के जात है। खुशबू, ए खुशबू। का हुआ? कहाँ गई खुशबू? घर आई, खाना बनावत है। तो चले? कहाँ चले? बनावे। ओका काहे बोला था? तो बोले वाला काम करत ही तो बोलब ना। कौन काम किसी बोले वाला? पहले उन्हें बुलाओ, ऐसे आवे बैठे सामने तो हमसे बताई। बतुआओ। नहीं, बुलाओ, सामने बैठे तब बतुआब ना। हमसे नहीं बतुआई जात है। तोही से बतुआब, लेकिन वह रहा है समनवा हमरे। आ बहनी, सुन ले का बतुआए कहत हैं। आओ, ऐसे बैठो। देखो का लड़त हो हमरे बिटिया, बताओ। देखो चाची, हाँ। खर्चा पानी, कपड़ा लत्ता, हर एक चीज जब हम देखित है, तो ये घरे आई जात ही, तो ये दूसरे के साथे वीडियो काहे बनावत ही भाई? तो केकरे साथे बनावे जात ही? घर आवत है तो बनाए ले जात है वीडियोवा, और जाहू नाहीं परत है, और पैसो 2-3 हजार रुपया दे के जात है। तो पैसा देखबो कि हम्मे देखबो? तब जे पैसा दीजिए का देखब, तो पैसा कम दियत हव। वाह लियो, हम पैसा कम दिए थे, मने 3000 दिए तो ओकरे बाद में कपड़ा लत्ता ई जौन पहिरा ही हम ही लई दिया ना। तब तो कब्बो कब्बो दियत हव, कुल आवत है वीडियो बनावत हव, पैसो 2-3 हजार रुपया एक दिन के दे के जात हव, कहूँ जाहूँ नाहीं परत है, घर ही बनावे आवत है। तो एक बात कान खोल के सुन लियो, हाँ। हम ज्यादा परपंच ना कइ पाइब भाई। बनावे वीडियो तो खाली हमरे साथे बनावे और दूसरे के साथे बनइहे तो हम इनके साथे ना बनाई पाइब। तो हमरो के ना हो पाए। तब ठीक है, बात खत्म। आज से तू हमरे साथे वीडियो ना बनइबो। चलित है अब हम। अच्छा, आवत हिन, सपोर्ट मांगत हिन तो का है? ना, सपोर्ट मांगत ही तब तू दियो सपोर्ट भाई, करो। अच्छा, दूसरे साथे बनाए से कौन दिक्कत है तुम्हें? हमें दिक्कत है। कौन दिक्कत? जे हमरे में काम करे, वो दूसरे में काम ना करे, बस। खरीदे हैं तो दूसरे में काम ना करे, बहुत आए हैं। देख रे, माँ, इतना बोलत हिन। रहे दो ना, जाओ कहूँ यहीं बनाई लिया करो, तमाम जने आवत हैं बनावे वीडियो। ठीक है। तो हेलो गाइज, आप लोग से बताई दीत है कि आज से हमार और खदेरू का वीडियो ना आई और उनके टीम से हम निकल गए। तो हमरे साथे जे वीडियो बनावे में सक्षम हुए ते बनाए सकत है, कोनो दिक्कत, कोनो प्रॉब्लम ना है। और आज से हमार और उनका वीडियो ना जाए, ठीक है, बाय बाय। अम्मा, बनाए बहन बेटउआ। बनाए। चाची, आज एक वीडियो बनाए हैं इनके साथे ना। हाँ भैया। और देखो, या दे 1000 रुपया ले लियो खर्चा। हमरे साथे जो ये परमानेंट वीडियो बनाई है, तो इन्हें हम और रुपया देबे। हाँ भैया, बनावे कौनो दिक्कत ना है। तो ठीक है, कौनो दिक्कत ना है। हम कहन भाई बताए दिए, जेकरे साथे करत रही, वही जब छोड़ दें तो कौन दिक्कत है, हमरे साथे रहा। ठीक है भैया, बनाओ, कौनो दिक्कत ना है। तो चलो। बनावा करो बहन वीडियो। ठीक है अम्मा। भैया साहब। चलो बहरवा तो ब्लॉग बना लिया जाए। चलो। आओ, आओ। जाओ बनाओ। हमें पैसवा से मतलब है, चाहे जेकरे साथे बनाओ। तो हाँ भैया लोग, देखो आज हमें फिर से मिल गई खुशबू, देख लियो। हाँ भैया लोग, मिल गए ना आज इनसे फिर से। तो भैया हम मिल नाहीं गए, अब ये हमरे साथे वीडियो बनाई है। हाँ भैया, परमानेंट इनके साथे हम वीडियो बनाए, ठीक है। आप लोग कमेंट में बताओ कि हमरे लोग का जोड़ी कैसन लागत है। हाँ भैया, हमन का जोड़ी कौन मेल लागत है? हमरे सब का बनावा जाई, रील और और शॉर्ट वीडियो। हाँ, और लॉन्ग वाला शॉर्ट वीडियो बनावा जाई। हाँ, और कॉमेडी वीडियो। हाँ, अब आप लोग कमेंट करके और बताओ। आप लोग एंजॉय करो, ठीक है? हाँ। और कैसन लागत है वीडियो, उ कुल बतायो, फिर बतायो कि कैसन जोड़िया लागत है। हमरन के हीरोइनिया भैया देखो, आज से हमार हीरोइनिया, ठीक है? तो वीडियो कौन मेर लागत है, आप लोग देखो, बतायो। हाँ। हीरोइनिया हमार कौन मेर ही। ठीक है भैया, नमस्कार। बाय बाय। हो गया, एका डालत देखे चल जाए बहुत बुरा। हाँ, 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 डाल दो। तब जाए तो फिर आए, बाय। ठीक है, ठीक है। ठीक। बाबूलाल, बताओ स्क्रिप्टिया। लॉन्ग वीडियो बनी, शॉर्ट ना बनी। शॉर्ट ना बनी? हाँ। तब लॉन्गे बनाओ। ओ, का कहा था ना? बैठ जाओ। हम रहबे हीरो, ये गाँव के रही है। ठीक है, और तू, हमार तोहार प्यार वाला रही। प्यार वाला रही? हाँ, और तोहरे घर वाले ना मनिहैं ना। हाँ। बस हम लोग तुमके यहाँ लास्ट में भाग जाए। चलो ठीक है, चलो लगाओ कैमरा। हाँ, एक कह दो कैमरा निकाल। जाओ निकालो कैमरा। ठीक। यहीं लागी सिनिया पहला? ना, ऐसी ना, चलो हालम कुल लगा लिया जाए। चलो। चलो। अरे गिर ना पड़े। बाबूलाल। का? बे खदेरू यहर ओहर फोन कइके बतावत है ना कि ऊ तुहका कि पैसे के लालच में लइके गए हैं। अच्छा? अरे तो तू टेंशन काहे लेती भाई? और हम दिया थिन, धमकी दिया थिन कि तू हियाँ वहाँ मिलबू तो मार डारब। अरे ऐसा है, तू हमरे साथे है भाई, तोका कौनो चीज का दिक्कत नाहीं लेख, ठीक है? हमरे डर लागत है, वीडियो वीडियो बनावे मन नाहीं कहत है। रुक जा, हम वीडियो बनाइत है एक ठो ना, अब उन्हें पता चल जाई। रुक जा। तो हेलो भैया, अस्सलाम वालेकुम, नमस्कार। तो भैया, एक जने कुत्ता है ना, वो शेर का शिकार करत हैं, तो उनसे बताए दी कि बाबू, एक बात बताए दी, तुमका हम कुछ कहे तो ना आए है ना, तो ई ना समझे कि हम कुछ कह ना पाए। हम बहुत हरामी हैं, ठीक है? और तू का कहत हो कि खुशबू के हम पैसा के लालच दे के ले गए हैं? खुशबू, ई बताओ, तू के पार काम करत है? हम रील पे करित है और लॉन्ग वीडियो पे, और ना बनी ना तो चल जाई, कोनो दिक्कत नहीं। चल जाई ना? हाँ, तो सुन लियो कुत्ता, तोहे कही और हम थे ना। चाहे जेकरे साथे वीडियो बनाई, तुहका कौन दिक्कत है कुत्ता उ नहीं के? हाँ, सुनियो, एक बात सुन लियो, अगर कायदे में रहबो तो फायदे में रहबो। अब अगर हयो गाँव में तो अइबो दाँव में। अरे जहिया मिल गया रोड में ना, मार देब गोली, छितराए जाबो। रहाई दो, बंद कर दियो, आए? बंद कर दियो, अब इतना उनके लिए बहुत है। अरे इतना बहुत है। हाँ तो सुधर जा, बताए देत है, ठीक है कुत्ता। बस रहाई दो, इतना बहुत है। होई गवा? हाँ। हाँ तो सुधर जाओ कुत्ता, ठीक है? हाँ, सुधर जाओ। ना पर हमरे सबका बात ही। अब इतने में ही उनका काम हो जाए। ये वीडियो डाल दियो। हाँ, डाल दियो अब्बे। जाई था बाय।